हे हमार भगासी वाली, जब जब हम बोलउबे तब तब यही खेतवा में मिले अउबू? हाँ हमरे जानू, तुम्हरे लिए तो हमार जान हाजिर, ये तो मिले के बात है। हे हमारे करेजा, तुम हमका बहुत खूबसूरत लागत हो, और ई जौन तुम्हार लिपस्टिकिया है ना, लिपस्टिकिया हमका बहुत नीक लागत है, बड़ा निमन लागत हवे। इहै मन करत है ना कि तुम्हरे लिपस्टिकिया पर एक किस कइ लेई, किस। धत, तुम तो बेशर्मी के एकदम हदै पार करे देत हमरे जानू। झिनकुआ के बप्पा, अबे जाते चिरैया उड़ाए होते जे, हम खाना पीना बना के बर्तन चूल्हा हम कई के तो फिर आउबे। अरे झिनकुआ के अम्मा, हमें एक गाना सुने का मन है, तो एक गनवा सुनाई देती तो फिर हम चले जाइत। और तई के गनवा सुनाई देती तो आराम से बढ़िया जाइत गाना वाना सुन के, तो हमार मनवो लागत। का सब दनौना जब चुने रही है तबे न जइहो का, तुम्हें गए फिर कौनो फायदा रे? जाओ जल्दी झिनकुआ के बप्पा, नहीं सब चुने डावत होई। अरे झिनकुआ के अम्मा, तई सुनाई देती ना, सुनाई देती। अच्छा दादा रुक जा, सुनाइत है गाना। हमका पता है जब तक का गाना वाना सुनो तब तक का तो हियाँ से खसकिहे नाही। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस दुनिया में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस दुनिया में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अच्छा झिनकुआ के बाप, अब तो गाना सुने लिहे, अब जा खेते, नहीं कुल चिरैया चुने रही है भुट्टा के दाना, याकौ मिली ना। अच्छा ठीक है झिनकुआ के अम्मा, अब हम जाइत है। चली अच्छा, अपने झिनकू के बप्पा के तो भेज दीना खेते, जोन्हरी तई के रखावे के, वही के ताके के परे, और हम खाना पीना बनाए लेब, और बनाए बनाए तो वही झिनकू के बप्पा के बोलावे जाब खाए के परे। अरे हे हमार जानू, तुमसे हम छुप छुप के कब तक मिलबे, कब तक? अब तुमसे छुप छुप के हम ना मिल पउबे। हाँ, अब तो हमसे शादी कर लियो, शादी। अब वहाँ कोर्ट मैरिज कर लियो, कोर्ट मैरिज जानू, कोर्ट मैरिज। मना तो हमारो कहत है कि तुमसे शादी कइ लेई जल्द से जल्द, हमारी करेजा, लेकिन वहमा बहुत रिस्क है, रिस्क हमारी करेजा। वो जौन मोटकी भैंसिया है, वही का रास्ते से हटावे का पड़ी ना, तबे तो तुमका लइके आउब अपने घरे। बाकी जब तुमका हम घरे अपने लइके आई ना, तो तुमका कौनो दिक्कत और परेशानी ना होए। और लेकिन कब जानू, कब वही का अपने रास्ते से हटाइहो तो हमका अपने घरे ले जाइहो, कब? अब हमसे या कुल ना हुए छुप छुप तुमसे मिली, अब हमसे शादी कर लियो, शादी रजाऊ, और हमें प्यार मोहब्बत करे जाने जानू, नहीं तो ई कुल हमसे प्यार मोहब्बत ही ना होए। ये वही जुगड़वा में तो हमहू हन कि कुछ कुछ दिन और बर्दाश्त कइ लियो, और वही के बाद न साल न खान न महीना, बस शादी कइ लिया अब जल्दी से। वही के बाद फिर जौन मेर कहिहो शादी करे के, तौन मेर शादी करबे, समझो हमारी करेजा। ठीक है हमारे जानू, तुम्हारी बात मानित है। हे हमार जानू, हम तो वैसे बदनाम ही, सब जने कहत कि बनवरिया के साथे रंगललिया मनावा करत ही, कतौ गन्ना के खेते में, कतौ अरबी के खेते में, कतहूँ जोंधरी के खेते में, यही तरह डार्लिंग हमका सब बदनाम करे हैं। ऊपर से कहिए बर्गर खवावे ले जात, चाउमीन, मेला देखावे ले जात बनवारी, सगल घूमा करत ही बाहों में बाहें डाल के। और जौन है तुम्हारे प्यार के चक्कर में हम एकदम बदनाम होइ गई ना, बदनाम। हाँ तो बनवारी जी, देखाई दियो कि आपन सबके प्यार सच्चा है। देखाई दियो सबका, देखाई दियो। हाँ, हाँ, देखाई देबे कि हमार तुम्हार प्यार एकदम सच्चा है। सब जने देख लिया है, पूरे गौवा के मनई देख लिया है। जब तुम्हें मांग में अपने नाम के सिंदूर भरबे और अपने नाम के मंगलसूत्र पहिनौबे ना, तब सब जने समझ लिया है कि हमार तुम्हार कितना प्यार सच्चा है, हमार धनिया। और हमहू तुमसे शादी करे के चक्कर में बेचैन हन, समझो हमार प्राइवेट मेहरिया। अरे मोरी भैया हो महतारी, ई देखा हो, ई देखा, बड़े जन कौन गुल खेलावती हैं। बाप रे बाप, बड़की जिज्जी के साथे इतना बड़ा धोखाबाजी, इतनी बड़ी गद्दारी करत ही बड़े जने। अरे दादा रे दादा, देखत है उ कैसे बाहों में बाहों डाल के भगासी वाली चिपक के बैठी है। अरे बाप रे बाप, तनिका शरम लिहाज नहीं न नच्चड़िन के। बाप रे बाप, अरे ददई रे ददई, हमरे बड़की जिज्जी के साथे इतना बड़ा विश्वासघात, इतनी बड़ी गद्दारी। चलित है और चलित है, तुम्हार कुल कारनामा बड़की जिज्जी का बताइत है। देखत भतारी काटिन का, कौन तरह साड़ी ब्लाउज पहन के आगे बार लटकाए के आई हमरे बड़े जने से मिले। अबहिन बड़की जिज्जी ना, इनका जौन आगे बुलबुली निकारे हैं जुल्फिया का ना, बड़की जिज्जी उचार उचार ही मारी। अब जाइत है बड़की जिज्जी का बोलाए के लाई तो बड़की जिज्जी इनके अच्छे से कुटाई करिहैं। ये हमार भगासी वाली, जब जब हम बोलउबे तब तब यही खेतवा में मिले अउबू? हाँ हमरे जानू, तुम्हरे लिए तो हमार जान हाजिर, ये तो मिले के बात है। हे हमारे करेजा, तुम हमका बहुत खूबसूरत लागत हो। और ई जौन तुम्हार लिपस्टिकिया है ना, लिपस्टिकिया हमका बहुत नीक लागत है, बड़ा निमन लागत हवे। इहै मन करत है ना कि तुम्हरे लिपस्टिकिया पर एक किस कइ लेई, किस। धत, तुम तो बेशर्मी के एकदम हदै पार करे देत हमरे जानू। और ई जौन तुम्हार बॉडी है ना, एकदम फिटनेस बॉडी है, एकदम नेचुरल बॉडी है। और ई जौन हमरे जिंदगी मा मोटकी भैंसिया आइ हथिनिया, और तुम देखो हमरे गोद में बैठी हो, कौनो दिक्कतै नहीं होत है। और वही के हाथ हमरे कतौ पड़ जात है तो ऐसा लागत कि जैसे हाथी का सूंड़ रखेगा, सूंड़। जब से वही के साथे, भैंस मोटकी के साथे हमार शादी भय है, तब से हमार जिंदगी बर्बाद होइ गय है, जिंदगी। अब जाए दियो जानू, का मोटकी धौलरहा के नाम लियत हो बारी बार? वही के नाम न लेवा करो, वही हमेशा मने मोटकी भैंस के, है नहीं तो। हाय रे मोरी मैया, ये दहिजार के पूत इतना लौबड़ होइगा, नास मिटा यही के, इतनी हिम्मत दहिजार के पूत के। इनका देख ली भतार कटनियो, हरजइयो का, छिनरियो का, रंडियो का, गाँव गाँव भर में घूमा करती भतारी काटो, हमें मर्दे इनका मिला है चपकै के बदे, कौन तो चपकी के चपका कइ रही रंडियो। और देखत दहिजार के पूत हियाँ बड़कई चिरई पकड़े बैठ हवै। ये हमार करेजा, ई तुम सड़िया में ना कितना स्मार्ट लगती हो, कितना स्मार्ट, बड़ा सुन्नर लागत, सुन्नरी। और कितना तुम ब्यूटीफुल लगती हो, बहुत ब्यूटीफुल लगती हो है। अरे हमरे जानू करेजऊ, ब्यूटीफुल नहीं होता, ब्यूटीफुल। अरे हाँ हाँ यार, वही ब्यूटीफुल यार, बड़ी ब्यूटीफुल लगती हो है। अरे हे हमार जानू, जब से हम तुमसे प्यार करे लागे ना, तब से और बहुत स्मार्ट होइ गई ना। छिनरियो हरजइयो, बड़ी स्मार्ट लगती हैं जुल्फइयो। अबहिन ब्यूटी पार्लर न जाए, मेकअप जौन थोपे रहती ना थोपे, और जौन जुल्फे निकाले रहती जुल्फे न लटकाए, जैसे लागे बंदरिया। अब भतारी काटो कहती बहुत स्मार्ट लागे लागी। हे बड़की जिज्जी, यह कुल छोड़ो, अगर ये दोनों मिला शादी करे लिहिन ना, तुम्हा वक्करी खाए, बर्तन मांजत मांजत तुम्हा जिंदगिया एकदम बर्बाद कइ देइहैं। अरे जिज्जी हो, तुम नौकरानी बन के रह जाओ, नौकरानी। वा भतार काटी भगासी वाली महारानी बन जाई, महारानी, और बड़की जिज्जी तुम नौकरानी बन के रह जइहो। ऐसन तो होए न देब हम, हमरे जीते जी या भगासी वाली और या बनवरिया नास मीटा शादी तो कइ नहीं सकते। चाहे भगासी वाली के जान चली जाए, चाहे हमारी जान चली जाए, चाहे बनवरिया के जान चली जाए, और शादी तो हम होए न देब, शादी होई के ना रही, इतना जान लिहो, हमारो नाम मोटका देवी हवै। अच्छा हिया जानू, अब हमका जाए दियो, और नहीं तो तुम्हार मोटकी मेहररुआ आ जाई ना, तो यही भुट्टा के खेते में हमका तुमका दुई जने का ठिर्राए ठिर्राए मारी। अरे मोना डार्लिंग, तुम वैसे है हथिनिया से काहे का डेरात हो, हम तो है। अरे हमारे जीते जी वही एक रोमा न उखाड़ पाई, मारे तो बतिया छुआड़ो। हे जानू, अच्छा अब हमका जाए दियो घर, हमका घर में बहुत काम है, अब बिहान फिर चली अउबे मिले। अरे हे हमार करेजा, अगर तुम जाए के बात करत हो ना, तो हमार यह जियरा कहत यही भुट्टवा के खेते में हम आपन जनौना दइ देई। ए जानू, तुम हंस काहे कहत हो? अरे तुम जनवा दइ दिया भुट्टवा के खेत में, तुम्हार करेजिया कस रही? अरे हे दहिजार के पूत बनवरिया छिनारा, हमका तो कबो नहीं कही कि तुम्हारे चक्कर में हम जान दइ देबे। अगर हम नैहरे जाए का कहत रहेन तो कबो नहीं कहत रहा कि हे झिनकुआ के अम्मा ना जान है तो हम आपन जान दइ देबे। अउ कहत रहा कि जाओ चली जाओ। अरे बड़की जिज्जी, कुछु कराओ फिर कुछु कराओ। अरे दखिनहिया, अब हियाँ कुछु न करबे, इनका घरे आवे दियो, कथरी में लपेट के इनका मोंगरी मोंगरी पीटब। तो भैया बाबू लोग, ये वीडियो सिर्फ और सिर्फ मनोरंजन के लिए बनाए गए, ना कि किसी के दिल को ठेस पहुंचाने के लिए। और हाँ, वीडियो पसंद आई हो तो वीडियो को एक लाइक करके जाइएगा। ये वीडियो कैसे लगा, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताइए। और भैया बाबू लोग, चैनल पर फर्स्ट बार विजिट किए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा, ताकि और अच्छी से अच्छी कार्टून कॉमेडी वीडियो देखने को मिले।